हो मेरे सर पे रख दो भोले अपने ये दोनों हाथ, देना हो तो दीजिए जन्म जन्म का साथ। चलो ठीक है, रखो तू फोनवा, ठीक है, हम तुरंते बप्पा के लइके आइत है। ओ देने वाले आप प्रभु, तो धन और दौलत क्या मांगूं। बुढ़ऊ तू यहाँ बैठ के भाव भजन करत हो, तोहार लड़कवा अलगवे कीर्तन गावत है। ई का कहत हो? समझ नाहीं पाएन कुछ। बुढ़ऊ तू नाहीं समझ पइबो, चलो देखाई। चलो। बाबू, उंगरिया तहार बड़ा सुंदर लागत है, हम सोची थे सोने का अंगूठी लई दी। हाँ, तो लई दियो, और का? और सोने क हार ना? ओहो, यह कीर्तन के बात कर रही, पहले बताए होती तो हम अइबे न करित। ई का है बप्पा? अइसन कीर्तन हम बचपन में बहुत गाए हैं, ठीक है, तो खून में खून का असर तो रहबे करी।